से होगा मैया, बाले से होगा। कुंडल से होगा मैया, बाले से होगा। हो झुमके पहनना मैया झूम झूम के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के। हो झुमके पहनना मैया झूम झूम के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के। माता रानी आई, आज चली गई समझो। बहुत अच्छा लागा पूरी नवरातन भर का, नहीं रे पतोहिया? खूब गावा बजावा गवा है, पूरे गाँव भरे में कीर्तन करा गवा है। सही बात है सासू अम्मा, 9 दिन के नवरातन में पता ही नहीं चला कितनी जल्दी 9 दिन बीत गए, का नहीं? माता रानी अउती हैं, चली जाती हैं तो अच्छा नहीं लागत है, नहीं सासू अम्मा? विदाई हुए लागत तो। वो तो हइये है, लेकिन विदा करे के परत है भाई, विसर्जन करे के परत है। सासू अम्मा, दाल चावल बनाएन है, जरूरी हुए तो रोटी सेक लेई, नहीं तो ना सेकी। काहे? रोटी बनावे तोहारी हाथ पिराए लागत है? अरे तो सासू अम्मा, इतना चिल्लाए के कौन बात है? हम बड़की जिज्जी, लड़िकावा सब, छोटकी, सब दाल भात खाए के तैयार हैं, सुबह चाह पराठा खाए के सबका ड्यूटी पठाई दीना है। इमा चिल्लाए के कौन बात? तुमका खाए गए तो साफ साफ बोल दिया कि हमारी खातिन दो रोटी सेक दिया। इमा गुस्साए वाली कौनो बात ही नहीं है, का नहीं बड़की जिज्जी? हाँ जा, रोटी पोई लिहो। हमरे लड़िकनौ कहिया जौन है कि रोटी खवावा करव, भाते भात उसे धई देतू तुम पंचे, जौने रोटी ना पोवे का पारे, कौनो मेहनत ही ना करे का पारे, हैं? भात में कौनो ताकत हुआ है, रोटी में ताकत हुआ, रोटी में। उ तो हमहू का पता कि रोटी में ताकत हुआ, जाई जाई बनावे। बड़की जिज्जी, तुमहू खाए का है? नहीं, हम तो दाल भात खाए लिया भाई। भात खाए खा निकाले रहा पेटू। का सासू अम्मा, जब देखा जब हमरे पेटन पर शरीरन पर यहाँ ताना कसा करतू है। रोज हम समझो योगा करी था रोज, एक दिन नहीं बीता था, मुदा का करी, हमार ये शरीरिये कम नहीं हुआ था। रोज करत त कैसे न कम होई, हैं? करते ना होई, खाली हमसे खाली बिना मतलब का बकवास कर रही कि हम रोज करी थे, हैं? जौन मनई योगा करी, एक्सरसाइज करी अच्छे ढंग से, ऐसा कैसे कि शरीर कम ना होई? अच्छा जाइत हम रोटी बनावे। चाहे जितना कर दिया सब मिथ्ये है। हाँ, नहीं तो हमरे शरीरी पे यहाँ जको हमका बोल दिया था अगर मोट के, तो हमरे समझो आग लागी जाता, आग। वही तना शरीरे बनाए है तो आग लागिन जाई। हमार बेटवा मिर्ची एकदम पातर, अपना बनी आलू। इही लग्गेन जाई तब बहिने योगा करी चाहे। कहा बना तो ये खाते चली जाई, एक एक दिन में चार चार छह छह थरिया ढकेल दिया था। बन जाई कौनो सुअर उअर बीमारी तो फिर लइके बैठी जाई। आजकल मनइन के सुअर ज्यादा हुआ थी। सुअर नहीं कहा थी सासू अम्मा, सुगर कहा थी। अच्छा, तो हमका सहूर बतावे आई है? सहूर बतावे नहीं, अन पूछे अन का रोटी खाई हो, कहा कि केहू और ना खाई। हाँ, बनाई ले जा दुई रोटी, थोड़ा भात दे दी सो। सुअर, सुअर लगाए, बीमारी का नावो बोले का नहीं आवत, मनई सुगर कहा थी, सुअर लगाए। अकल बतावे चली नानी होरी, आजकल की नानी ना पतवाहे जतनी है, सासुन का अकल बतावे चली, सासुन का, हैं? बुढ़ाए गए न बार पकाए न, ऐसा न बिना अकल ही का। बुढ़ंचा के दाल भात नहीं लीला लील जात के लील लिए। दोनों टाइम इनका रोटी चाहिए बुढ़ंचा का। काया मंझली जिज्जी, फिर रोटी बनावे बैठी का? खाना तो बनीगा। खाना बनीगा का? दाल भात बनाए ना, बुढ़ंचा का पेटे ना भारी। अब हम रोटी सेंके बैठी। जौने दिन हमार समझो नंबर आवत खाना बनावे के, वही दिन बूढ़ा नौटंकी झाड़े लगती हैं। ई ना चाहिए, ऊ ना चाहिए, वो तमाहिन से सुधा रहती छोटका, तमाहिन से। अरे जौनी तना हम जवाब दे दे, तो वही तना तुम दे दी, नहीं करा, शुद्ध होई जाए तुम मसिया। का करी, दुई बातें सुनाई दिन खड़े खड़े। आज तो हम योगा करिन के रहब, अपन शरीर घटाइन के रहब। काया बड़की जिज्जी, तुम काहे मारी खफा हव? सासू अम्मा के चाहे जितना सेवा करव, लेकिन हमरे मोटापा पे यहाँ ताने कसा करती जब देखव जब। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। का करी बहिनी होरी, इतना कोशिश करी थे लेकिन हमार शरीरिये कम नहीं हुआ था। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। अरे अब बस ही करा बड़की जिज्जी, बस ही करा। यत्ते दिन में ना पतारी आई जाई, बस ही करा, होई गई पतारी। हाय, सही में होई गई छोटकी। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, सही में होई गई पतारी। देख लिया जाए अपने आप का शीशवा में यहाँ। ई लग गई देख के आई था हम अबई। देख ले बड़की जिज्जी भाग गई। लाछा निखारे खावा जाए, इनका रोटी बनाए के दे आ बुढ़ंचा का। का जानी इनका नानी हुनका दुई ठई रोटी बनावे में इतना टेम लागत है। बनाए भई के नहीं नानी होरी? अरे दादा, दादा, ई हमारी नंद कहाँ से टपकी पारी? का भौजी, देखात नहीं तुमका तुम्हारी नंद सामने? पतौंधी होए लागी बुढ़ापी बियार। हाँ दीदिया, देखा ना है, बैग नीचे उतार दिया, आ बैठा है खटिया पर। का भौजी, गोड़ वोड़ छुए के कहइ का पारी तुमसे? दीदिया गोड़ छुई। हाँ, हाँ, खुश रहा। का जानी कहाँ से फाटी पारी दो चुरकाही, हमार जीना हराम करी अब। कहाँ गई तोहरी पतवारा, नहीं देखाती है का? बोलाई थे, पानी वानी लइके आई थे। आ बिटिया, आ बैठा हुआ है। अबे भौजी उनका बोलाई थे। आओ अम्मा, अम्मा ठीक सब कहू? हाँ दादी, अम्मा, अम्मा सब कहू ठीक है। बिटिया बैठ जाओ। मैं यहाँ बैठने थोड़ी ना आई हूँ। दीदिया बैठा, अच्छा हम आई थे पतोहियन का लइके बोलाए के पानी पत्ता मंगवाई थे। आ हमार नातिन बैठ जाए खटिया पर, ये हमार नैहर हुआ है, इमा हमार राज चलत हिया। हाँ दादी, समझ गए, समझ गए तुम्हरे खतरनाक इंटीरियन से। अच्छा दादी बैठा, हम भाभी उनसे मिलके आई थे। जा, जा हमार नातिन जा, तोहरे घर हुआ है, जा। का जानी ये कहाँ से उखाड़ी परी आए दुई चुरकाही। अब आई है, अब हुकुम जनाई दुनिया भर के, आपन राज चलाई। पतोहिया रे, कहाँ गई तीनी के तीनी मरी गई? इनका सिखाई भराई दई, नहीं तो हमका चिल्लाई कि पतोहिया कहीं बीत की हैं। बनी गई सासू अम्मा तोहरी रोटी, खाई लियो। रोटी ठूसा का नहीं बोलावा है, कौनो और चीजे खातिन बोलावा। ध्यान से कान लगा के तीनों जनी सुना हमार बात अब। का होई गा सासू अम्मा? आई वहाँ दू चुरकाही हमारी नंद। अच्छा बुआ आई हैं? हाँ, हाँ, नानी होरी तुमका अक्कल बतावे खातिन आयन है। ई जौन मुड़ फकारे चला करतू है ना, अपन अपन सर परसिया जौन है लइ लिया पल्लू, हैं? ओढ़नी है साड़ी का ओढ़ी के तब निखरियो बुअन के सामने, ठीक है नानी होरी? हमार नाक ना कटाई दियो नाक, नहीं तोहरे पंचन के पीछे हमका चारी बातें हजारन गारी सुनाई हुआ दू चुरकाही। अरे वाह, सासू अम्मा बड़ा डेराती हैं, आज जाना है वो। अब का डेराती तो है ही, अपनी नंदा से बहुत डेराती हैं। जौनी तना ई चनचनाती है ना, इनसे डबल, इनसे डबल बुआ चनचनाती हैं। ठीक है, कान खोल के सुन लिया तीनों जनी। आ जाओ, चाह पकौड़ी बनाए ला, नाश्ता वास्ता, बिस्कुट उस्कुट धरे हुआ तो जब जन हुआ आइटम में निखार के ला, नहीं वह चनचनाई। हम जाई था तिनी कैदे कानून से आयो। सासू अम्मा तुम टेंशन न लियो। चलो सासू अम्मा कही गई हैं, कायदा कानून से रहा जाए, काहे कि बुआ आई, अदब लिहाज अपने हाथे, अपने समझो नैहरे का नाम होई। लेकिन एक बात तो माने के परी बड़की जीजी, सासू अम्मा बड़ा डेराती हैं वो अपनी नंदा से। अपनी अपनी नंदन से सबई डेरात है। चलो अच्छा जल्दी चाह पानी पकौड़ी बनाई ले चले, नहीं तो बुआ चिल्लइहैं फिर। हेलो हमार तीनी भौजी, कैसी हो? बच्ची चीन्हा नहीं तुमका, के आयु? अरे हम तुम्हरी जौन बुआ सासू आई हैं, उनकी पोती आहिन। हमार नाम है रूपवती। रूप की एक्कौ नहीं देखाती, नाम बड़ा अच्छा है रूपवती। ए बच्ची, जींस टॉप पहिरे तोहरे ऊपर कतना नीक लागत हो। समझा, या तोहार जींस टॉप तोहारी शोभा बढ़ाए द्यात है। है ना भाभी, बहुत अच्छा जींस टॉप। अरे बम्बई से लावा हमार जीजा। ए बड़की जीजी, हमरी पंचन के जीजा रहा दिल्ली बम्बई, त उनका ही लौतई नहीं न। रूपवती के जीजा त बड़े नीक ही हो। हमार जीजा सब कुछ लावत है हमरी के तई। आखिर उनकी अतनी सुंदरी मुंदरी साली है न, अकलौती साली है न हम। अतनी सुंदरी है न कि हम पर लोभी जात है, लोभी। हमरे त हंसी आवत बड़की जीजी के बात सुनि के। अतनी सुंदरी के जीजा लोभी जात है। हंसी त हमरे आवत त बहिन, त ऐसी के मुंह कर ली ना। का भा भौजी होरी? हम अत्ती नीकी लागेन कि देख के शरमाई गई तू मंचे? सही में रूपवती, समझो चांद का टुकड़ा हो तुम, चांद का टुकड़ा। देखे रहे रूपवती, हमरे गांव में यहाँ कहूँ लड़िका तुमका पसंद न कर लिए। हाँ रूपवती बहिनी, बहुत सुंदर लागे रहे, एकदम चांद का टुकड़ा। चांदा उतरी आवे धरती पे तो तोहरे आगे फेल। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? चलो भौजी होरी तोहरे साथे साथे रहबे आज से, आए? आज से मतलब समझा नहीं ना, कई दिन की खातिर नहीं आई रूपवती? माने जतने दिन हमरी दादी रही है, अब हमरी दादी के घर आए, मइका आए, नैहर आए, बचपना बीता है, तो घूमे आना नहीं खातिर ने। जत्ते दिन हमार दादी रही है, वत्ते दिन हम रहबे साथे साथे। पतोहिया नाश्ता वास्ता लाया। वैसे भौजी चश्मा का ही टेस्ट कराई ली हो? हाँ दीदिया, चश्मा का अब आँखिन से थोड़ा कम जनाई परत रहा तो टेस्ट कराई ली ना है। 1000 रुपया लागी टेस्ट कराई। हाँ, हाँ, लागी हुई है। पतोहिया तोहार सेवा वेवा करती कि नहीं करती है? अरे नाही भौजी, सेवा कि समझो जस जस हम समझो जौन कहि दई कि यही काम कहाँ कहे, तो चाहे वह इमली नहीं हुई, वही काम ही कही है, तनी संस्कारी हमार तीनी पतवा है समझो। हाँ, हाँ, वही का चाहिए। जौन शुरू से अपन बीज बोइहो, वह तो फिर पइहो, हैं? शुरू से जौन सिखइहो, जौने राह पर चलइहो, वह तो पतोहिया करिहैं। बुआ पाए लागी। हाँ, खुश रहा, बनी रहा, निकी रहा। लियो बुआ, पानी पियो बे, चाह बन रही, पकौड़ी कौड़ी बनी रही। चला, हमार नाक लिहाज तो बचाई लिहिस, घूंघट उंघट करके आई कम से कम। वैसे भौजी, तोहार पतोहिया बड़ी संस्कारी है। आजकल के पतोहिया झोटाना फेकारे समझत चलती, लेकिन तोहार पतोहिया देख लियो, बढ़िया अच्छे से तरीका कायदे कानून से बढ़िया घूंघट उंघट डार के आई है। हाँ दीदिया, शुरू से समझा हम जौनी तरह सिखायन है वही तना सब पतोहिया हमार तीनी बड़ी संस्कारी हैं। समझा हमरे घर का, समझो गाँव भरे में नाम हुआ था, नाम। लियो बुआ, पानी पी लियो। और बुआ, सब ठीक है घर मा? हाँ हाँ पतोहिया, सब ठीक है घर मा, सब। ठीक बुआ, हम जाइत हबे, छोटका मंझिला होरी अउती चाह पकौड़ी लइके, हम बनवाए लइ जाए। ठीक पतोहिया, ठीक है। पी लिया दीदिया, पानी पी लिया। का जानी हमारी बिटिया रूपवती कहाँ चली गई? अरे दीदिया, चिंता न कर, भौजी लगे बैठी हुई हैं, तीन तीन भौजाई हँसी मजाक में जुटी हुई हैं अपन। हाँ हाँ ठीक है, ई बैग लइ जाए के अंदर रखवाए दिया भौजी, ठीक? ठीक है दीदिया, आज खुश तो हैं भला। से हमारे पतोहिया तीने कौनो गलती न करे, नहीं भदरे उतार लई हमार नंदरानी हमारी। दीदिया, लाई गोड़न में तेल लगाई दई आए। अतनी दूर से चल फिर के आयन है, अब तुम गोड़न में तेल लगावे पूछे तो हिनन से बैठी है, नहीं दाबी सकतू गोड़। लाओ दीदिया, दबाए दई थे गोड़, लाओ। यह हरामखोर दुई चुरका ही सुनाइन दिहिसी। इतना पतोहियन का अपने समझाए बुझाए के आन, हमार पतोहिया निकी तरह सब पानी पत्ता पूछिन तो ये हमका सुनाए रही। बुढ़ापी बियार, एके दुई चुरका ही के अब हम गोड़ दबावे बैठी। दबाए दिए, दबाउतुआ है तो। बुआ, पाँव छुई। तुम मझली पतोह आई हो? हाँ बुआ। ए बुआ, लिया चाह पी लिया, अबे छोटका लौती पकौड़ी बनाए रही। अरे वाह, यह संस्कारिन पतोहिया है, देखा बढ़िया घूंघट उंघट काढ़ के आई है। चलो भला पतोहिया हमार लाज त राखिनी। ऐसे भौजी सहूर संस्कार ठीक है, अपने पतोहियन का शुरू से कायदा कानून सिखाया है, कायदे में रहती हैं। हाँ भौजी, शुरू से हम सिखाए हैं ना, कायदे कानून में तो रहती नहीं है। से सासू अम्मा गोड़ दबाए रही। ए बुआ, ला हम गोड़ दबाए दई। सासू अम्मा का है ना, अब इनके गोड़ त हम सब खुदे दबाई थे, बूढ़ बुढ़ापा शरीर है, ला हम दबाए दई थे। हाँ पतोहिया, ले आए के दबाई दे बुआ के गोड़। काहे का पतोहिया दबावे? पतोहिया तोहार सेवा करत है, तीन तीन पतोहियन से सेवा करवाऊ तू भौजी, इतना नहीं बुढ़ाए गई, ठीक है? हमसे जवानी नहीं आवे, दबा गोड़, भौजाइन से सेवा करवावे के नंदन का फर्ज आए, ठीक है? दबा हमारी गोड़। अरे बाप रे बाप, आज सासू अम्मा हमारी फंसी गई चक्कर में। अरे मंझली पतोहिया। हाँ बुआ। हमारी नातिन रूपवती तोहरे पंचन के लगे बैठी है। हाँ बुआ, नीक नीक बढ़िया गाना सुनाए रही रूपवती, हमरे सबके लगे बैठी है, पकौड़ी चाह बनवाए रही, पी रही, खाए रही, तुम उनके टेंशन ना लिया। आखिर हमार नंदरानी आई है वी, हम पंचे उनके सेवा कर रहे हैं, तुम अपनी भौजाई सेवा कराओ। ससुरी निकई है, चली जइहैं तब बतउबै हरामखोरौ। ठीक बुआ, हम चली थे। हाँ बिटिया जा, पकौड़ी भेज दिया जाए। वैसे भौजी चाह तोरी पतोहिया बहुत अच्छी बनाइन है। ए दीदिया, खाना पानी चाह पानी में तो कौनो फी ना लगाए पाई, इतना बढ़िया बनावती हैं। बस करी दीदिया, गोड़न कहीं केहू दबाई। थकी गई तनी जल्दी, पतोहियन से तो चाहे 2-2 घंटा दबवावा करतू हई हौ। हाँ दीदिया दबाई था, अच्छा दबाई था, हमका लागत दीदिया गोड़ ज्यादा ही पिरात ही। दबाए रहा अब, जब तक पकौड़ी कौड़ी ना खाए लई। अरे बाप रे बाप, ई नजारा देखे में तो बहुते नीक लागत है। कबो तो हमार सास हमका पंचन का धमकाए रहती, इनहुन का धमकावे वाला केहू है ये दुनिया में। बुआ गोड़ छुई। अरे छोटकी पतोहिया आही तै? हाँ बुआ, कलुआ का बाप की दुलहिन आहिन। हाँ हाँ समझ गए, छोटकौना का दुलहिन। हाँ बुआ, लिए पकौड़ी बनाई त रहन तुहरी तई, खाई लिया। हाँ हाँ, खाई थे पकौड़ी। तीनों पतोहियन का संस्कार तो खैर भौजी खूब कूट कूट के दिहे हैं। तीनों पतोहिया अपन समझे मुँह नहीं देखावती कहू का, मनसवा छोड़ी मेहरियना का नहीं देखावती। का करी बुआ, शुरुए से हमारी सासू अम्मा जौन अदब लिहाज जौने तरीके से लगाई ने, वहाँ हमार पंचन के आदत पड़ गए बुआ हो। बढ़िया बढ़िया, यही तना रहन का चाही। हमारी पतोहिया खुदे मरजाल की कहू कहिया अपन मुँह देखाई दिए। खाई लिए बुआ गरम गरम पकौड़ी, नहीं ठंडी होई जाई है। ठीक है बुआ, रूपवती का चिंता ना करे, हमारे पंचन के लगे बतलाती हैं बैठी। हाँ हाँ भौजाई आए, खूब अच्छे से सेवा कर दिया अपनी नंदरानिन का। तुम्हारी नंद लागे हमारी पोती। हाँ हाँ बुआ, वो तो हइये, हम नंदरानी आई हैं। वैसे तो हमारी नंदरानी आवे जावा करती रोज है, लेकिन ऐसी नंदरानी पहली बार देखे न, इतना सुंदरी मुंदरी, तो सेवा तो कर बनता ही है। हमारी नातिन के तारीफ सुन के हमका नीक लाग, हमार नातिन सुंदर तो हइये है। बड़ी सुंदर, वो तो भगवान ही जानत। वैसे सासू अम्मा का आज मौजे आए रही, जितना कटर कटर कचकच कचकच करती हमसे पंचन से, वतना आज निखरा आवत है। खा ली बुआ, गरम गरम खाए लियो। वाह, का पकौड़ी बनाइन पतोहिया। भौजी, पकौड़ी खाए ली ना, बस ही करब, ग्वाड़ ना दबाओ, दबी गे ग्वाड़। दीदिया, आउ का बनवाए दे पतोहियन से? का बनवाए दिया हो? आज संझा कहिया तोहरे हाथे के कढ़ी खाब, फुलौरी खाब, आ बरा तोहरे हाथे खाब, पूड़ी खाब, कचौड़ी खाब। पतोहियन के हाथे के खाए ली ना जौन खाए के रहा, अब अपने हाथे के बना। अरे दीदिया, का है ना, जब से पतोहिया आई है बड़की, आ छोटकी मंझली, जब से समझा हमारी आदत छूटि गए रोटी खाना दाना बनावे के। पहिले बनाइत रहेन, अब आदत छूटि गए। तब का भवा आदत छूटि गए तब? आदत छूटि गए तो फिर से लगावा आदत। नंदरानी आहिन, सेवा करे तोहार फर्ज है। आखिर तोहार बिटिया होती, तोहार पतोहिया नहीं सेवा करती, हैं? अब हमार सेवा करा, अपने तोहरे न हाथे का बना खाब। जा यही लगे दाल वाल फुलाई दिया जाए। संझा कइहाँ बरा बनाए डारे हमरी ताईं। अरे दीदिया, हमारी पतोहिया कम थोड़े अच्छा बनौती हैं, बहुत अच्छा। हमार बड़की पतोहिया फरा चाहे बनवा, बरा बनवा, पकौड़ी कचौड़ी कुछ भी बनवा, बहुत नीक बनावत, हमसे नीक बनावत है। हम कहि द्याब 2 मिनट में बनाई द्या है। हमका तोहरे न हाथे का खाए का, पतोहियन के तोहरे हाथे का नहीं खाए का। अच्छा, आई दुई चुरका हम, अब हम बरा बनावे बैठी है तनकी गर्मी में यहाँ चूल्हे में यहाँ। का रे भुन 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 लगाए भौजी, हैं? भूल गए अपन धर्म कर्तव्य कि बताई तोही का? हाँ, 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 जाइत है, जाइत है, दीदिया जाइत है। लाओ बैग लिहे जाई, भीतरे धरी दई। हाँ, लइके जा, धर दिया जाए। 10-15 साल होइ गई, खाना बनावे का आदत छूटि गई। अब हमका लागत अगूड़, अब हम 70 आइटम बताए देहिनी। मा तो होइगा दिमाग खराब। भुनभुना ना, दाल फुलाई दिया जाए, बनाई लिहा जाए संझा का। भुन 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 लगाए, सेवा करे में कतरियाती हैं, हैं? बरसन बाद ये आए न अपने नैहरे। हाँ, हाँ, जाइत है दीदिया, जाइत है। का जानी दुई चुरकाही कैसे सुन लिया था। का जानी सब कहाँ का चली गई हैं। रूपवती, ओ बिटिया, हमार नातिन जब से आई, जब से भीतरिन घुसी अपने भौजिन के लगे, दादी के त अपने ध्याने नहीं दी जब से आई है। चला खाए पी भन मन चंगा होइगा। अब ऑर्डर जमाए दी ना, भौजैया बनौबे करी, एके हाथे के बड़ा नीक लागत है। थोड़ी देर आराम करी, चाहे जितना बुढ़ाई गई हुए भौजाई, तब का भवा, अपन टसक दिखाए रहे के चाही कि हम तुम्हारी नंदा आहिन। बिटिया रूपवती। अरे वाह बड़की दीदी, तुम तो एकदम हीरोइन लागी रही, हीरोइन लागी रही ना भौजी, हीरोइन। ई तो कही तो छोटकी भौजी, मंझली भौजी, तुमहू पंचे पहिन लियो। हाँ, शौक मिटाए लियो, नहीं जींस टॉप बार बार ना मिली। हम थोड़े अउबे तोहरे गाँवे बार बार। सही में रूपवती बहिनी, तोहरे आए से हमार पंचन का जियरा एकदम खुश होइगा, खुश। हाँ रूपवती बहिनी, करेजा जुड़ाए गवा है। ए रूपवती बहिनी, जब हमार बियाह नहीं भा रहा तो एका पहिले कबो पहिनी त रहे ना, अब देखो, अब तो वही साड़ी लुगा में यहाँ रही तो रोज दिन भरी। यही तो हम ट्राई करेन, हम कहन देखी भला पहिन के। अबे हमरे बैगे में यहाँ दुई जोड़ी सेट और रखे हैं, पहिन लियो छोटकी भौजी, मंझली भौजी। हाँ, हाँ, सोचित हमहू पहिन ले बड़की जिज्जी, थोड़ा शौक मिटाए लीन जाए, नाच कूद लीन जाए, गाय बजाए लीन जाए। हाँ, फोटो वोटो लै लीन जाए बड़की जिज्जी, सेल्फी लै लीन जाए। ए बड़की जिज्जी खड़ी रहा, हम सेल्फी लइत है। आज जब बड़कऊ अइहैं ना तो उनका संझा का दिखायो। हाँ, लै ले बहिनी, लै ले सेल्फी, पूछे कौन बात है, लै ले जल्दी से। हमहू अपने वाले मोबाइल में लै लई। हाँ, हाँ, बड़की जिज्जी ऐसन खड़ी रहा, दुई जन का साथे ना आई जाई। देखा बड़का जिज्जी, यही मोबाइल का देखा। लै ले जल्दी लै ले, नहीं केहू आई जाई तो फिर। हाँ बड़की जिज्जी, हमरे के हम ज्यादा साफ आए रहा, ये पलवा का फोन आए ना हमारा। ए भौजी होरी, हमारा लै लिहो। हाँ, यही बिध के सुंदरी मुंदरी समझो लड़की तुमका पूरे गांव भरे तुमका न देखा के मिली दोबारा। लै लिहो फोटो तो बाद में देखा करियो। ई बात तो एकदम सही कहे रूपवती, तोहरी तन के लड़की पूरे गांव भरे में नहीं, इतनी सुंदरी हो तुम। यही तो कही तो फोटो लै लियो। तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया। अरे दादा रे दादा, ई कौन भेष बनाए हैं? ई मोटकी जींस टॉप कब से पहिरे लागी? पतोहिया, ए पतोहिया। का है दादी? नोनी हो, अरे मरवा में लागे हमका। देखा तू नहीं दू चुरकाही बैठी दुआरे, ई कौन भगल आए बनाया नानी हो रे? आ? अरे दादी, हमार जींस टॉप आ, भौजी पहिने, हमहिन पहिनवाए ना। सासू अम्मा, हम तब टराई आए करी तहन खाली। रूपवती, वा बिटिया। अरे दादा, दादा, ई तो बोलाए रही, कहूँ हियाँ ना आए जाए। जल्दी बदला जाए नानी, जींस टॉप उतारी के साड़ी लुगा पहिरा जाए, नहीं बहन बतउबे तुमका अच्छे से। भौजी? अरे, दीदिया, कुछ चाहत रही का? बैठा चले, हम लइके आइत है। तो सोचो कि हम चली आए ना, अपने आपे उठी के, तो सच्चाई पता चल गए तोहरी पतोहियन का, हैं? तोहरी पतोहिया तोहरे कहे के अनुसार चलती, संस्कारी पतवा है, कहा तो नहीं थकी, देख लिया कौन भगल भेष बनाए परी है। वाह भौजी वाह, मान गए तुमका, मजे का झूठी बोल लेती है। जब हमरे आँखिन के सामने यह दशा होई रही हमरे घर मा, हमरे नैहरे, हमरे मइके मा, आय, त हम तो न रहित होई त पता नहीं कहीं भी चलती होई चड्ढा बनियानी पहिर के, आय? अरे बुआ, वो तो रूपवती का जींस टॉप पहिर के ऐसन फोटो खिंचवाई तरहन, खाली टराई आए करे ना, हम पहिरी त कब्बो नहीं न बुआ। हाँ बुआ, कसम खाई कही थे। चुप रहा पतोहिया, जौन कहे के जौन सुनावे के हमका भौजी का अधिकार है, ठीक है? का कहे रहा भौजी? हमारी पतोहिया घूंघटा काढ़ के रहती हैं, ई पैंट पहिने हैं, हैं? यह तरीका सहूर संस्कार सिखाया शुरू से? अरे दादी, काहे बिना मतलब कहिया जौन है कि दूसरी वाली दादी का कहत हा, भौजी का कहत हा। ई तो हमरे साथे भौजी बतलाती रही, तो उनका मन करत रहा कि हमहू पहिर के देखी, तो ट्राई I करती रही। दादी, कुछ ना कहो, हल्ला ना करो। जवाब है भौजी तोहरे मुँह से कि मुंडिन गाड़े खड़ी रही हो? हमरी पंचन की वजह से सासू अम्मा का सुने का परिगा। बुआ, माफ कर दिया सासू अम्मा, कौनो गलती नहीं मा। बुआ, हम हाथ जोड़ के माफी मांगित है, लेकिन हमार यकीन करो, हम पंचे साड़ी धोती में रहित है। ई तो खाली रूपवती बच्ची का वहाँ पहिरे रही, तो वहाँ हँसी मजाक में पहिर लीने रहे। बाकी हमार सास बहुत अच्छी हैं, सास का कुछ ना कहा बुआ, चाहे जस हुए, लेकिन हमरी खातिर हमें महतारी है, महतारी हमार सास। हे पतोहिया, हाथ न जोर, आज मान गएन तोही का, जतना तोर तारीफ करिन है हमार भौजी, वैसे कहूँ अधिक ज्यादा है तोय अच्छी। हाँ पतोहिया, आज देख लीन तोर असली रूप, तोर अपनी सास के तई जौन चाहत है, जौन प्रेम है, जौन आदर सत्कार है, उ सब झलक आवा है। नहीं तो हम इतना हल्ला करित रहन तोरी सास कहिया, का जरूरत रही तोही का माफी मांगे के? और ई पतोहिया होती तो मौज लेती, लेकिन आज तो साबित कर दिहे कि एक संस्कारी पतोह है। भौजी मान गए तुम्हरी पतोहियन का। जा पतोहिया जाओ, तीनों जने मिल के संझा खाना के तैयारी करो। हमार भौजी न बनाई आज, तुहार तीनों जनन का बनावा खाब।